अच्छा भाई, भगवान तोहरे लगे आके पूछे तोहका काव चाही, तू भगवान से का मांगबे? हम तो भगवान से मांगब, हमरे ढेर के पैसा होए, बड़ा घर होए, नौकर होए, गाड़ी होए 10-20 ठी। ओकरे बाद का होत ही, हम जितना गरीब हैं सबके हेल्प करत रही। अब मान ला भगवान तोसे पूछे, तू का मांगबे? हम तो भगवान से इहे मांगब कि तू सारी जिंदगी गरीब रह। मेला देखे। का रे, का होता है अंदर? कुछ ना बाबू। साले पैसा चुराए है ना जेब से? नहीं तो। सोच सोच बताए दे, कहत यार नहीं तो। मुट्ठी खोल। ई का बाटे? हाँ, ले। का करे ले साले तू? अरे, कल शिवरात्रि है, मेला देखे के रहा। अरे, तो मांगे ना पाऊ ससुर, चोरी करत चलती है तू। आज मांगे होते देबो करत है तू। नाही मिलत नाही। चली यहाँ जेब झड़ जावा साले नहीं के। आज तू हमका लूट ले, बिहान पूरा गाँव लूट ले साले। हाँ, बताओ तो, काहे हम ये सीखते यही ना। अरे सारे, ऐसा कुछ काम करा कि हमारा नाम ऊंचा होए। बदतमीज कतौ कहे। दे दे बाबू, 200। तोहका पैसा, जा सुन, भाग, भाग साले। फिर भाग तेरे सामने साले। पैसा चुरावत चलती है जेबी से। घरे ही खर्चा बढ़ सकता। बाबू, हियाँ आवा। का बेटवा? इतना ऊंचे ठीक है, का और ऊंचे करी? का बाटे? बाबू, तू ही तो कहे रहे, ऐसा काम करे, हमरो नाम ऊंचा होए, तो तार नाम लिखिए ये में। ससुर के ना, ले जाओ तो पहले। बाबू, अब तो पैसो दे दे, देखा तार नाम ऊंचा कइ दिन ने। पैसा दे बेटवा, ससुर के नाती, तोरी पागल है कि तोहका पढ़ाई लिखाई कहे बिना ई नाम ऊंचे करती है। हमार कहे मतलब सारे पढ़ा लिखा तरी हमार उ खा कमा नाम रोशन होए। ऐसे ना कह रहे बाबू, इतना भाई, पहले इतना बड़ा बोले रहे, भाई, इतना बड़ा बोले तू। ससुर के नाती कावा कर दिया तू, हाँ? अरे बाबू, नाम ऊंचे करे कह रहे, त नाम लिखता ऊपर ना कह दिन रहे। तोहरी पागल है कि कितना ऊंचा हमार नाम लइ जाबे। तोहरे साले कबो दिमाग ना होए। तोहरे बहुत ज्यादा दिमाग आए ना। मतलब हमें दिमाग ना है ना। हमार कहा मतलब बेटवा खा कमा तगड़े हमार नाम रोशन होए। चला ठीक है कि हाइलोजन लाई देब, ईंट जलाई देब। अरे तोहरे बोले तभी कबो न होए। अब का? भाग सारे मुंह, जा भाग। अब नामो रोशन करे कहे, कहे हाइलोजन लागी रहे, तब तोहरे यार कल्लात है। ए ससुर के नाती मारा था, हमार दिमाग चू लेता, पहले सीढ़ी उठा, भाग लग जा। जितना दिमाग है साले जान लीन तो है आज हम। तोहरे दिमाग हो तो आज हियाँ ना होते हैं। जात या नहीं तू? जात ही। उठा सीढ़ी चुप्पे। महाराज जी ने बताए देते ही। नहीं, का करबे तै? भाग जा परदेस कमाए। हम उहे चाहता है परदेस चला जा। हर वक्त जो नाटे दिमाग चाटत रही है ससुर के नाती। पापा, पैसा दे दे, मेला देखे जाएगा। पापा, पैसा दे दे, मेला जाएगा। मेला जाए के है तो यार, का अथी कौन जरूरी है पैसा का काम? हैं? आराम जाए, वही मांगे हो गया, खाया आराम से तू सब। कहो भैया, अब हैं तोरे अम्मा रे जानता है, चढ़ाइए का और एक रुपया जाके लाई ला, बिन ले, हम वो पहले नान के बिनत रहे जा जाए। ठीक है। ठीक है? तोका केउ भेजे ना पैसा बिना का? हाँ। ई बतावा, हियाँ आके तू बैठा है, चल के नहाए वहाए, कचालू बनाए खाए ले। कहाँ से आज माँ सेवा पानी होत है, कचालू उचालू बनी है, कैसे ना आज? असल में ना, आज शिवरात्रि आटे, हम भूखी अही, तो ई खातिर कचलुआ बनाए अही, तो तू खाए ल्या। और जल्दी खाए वाला, चल हमका लिया चला, कतौ दर्शन कराए लावा। अच्छा, दर्शन जाबू करे? हाँ। हुआँ दर्शन के के करबू? के के करब? हाँ, और भगवान। जौने मंदिर लिया चलबे, वही भगवान का करब, और के के करब? और हम के अही? हम के अही तो आए? हाँ, तो पति परमेश्वर होतन, भगवाने तो पति परमेश्वर, पति रमेश्वर, पति ईश्वर। ए, हमार दर्शन करा, हमार पूजा करा, तोका आशीर्वाद देई। ए, हमहू भगवान है। पता चला हम भूखा है, पानी बिना पिया से मरते है, हमका पूछे नहीं, अब तू जाबू हुआँ दर्शन कर, का मतलब है तोरे? तो ई बार पहले तुहिन के पूछत ही ना कचालू का, चला तू खाए ला, ओकरे बाद भगवान का चलब चढ़ावे। हाँ, रोज गरियावा, ओकरे बाद का होती आज पूजा जाई, तो कौन ई कौन मुँह अटे बतावा? अरे तो उल्टा सीधा बोलबे तो गरियाई तो ना है, सिर्फ तनिक तेज आवाज में बोल देई थे बस, उतना तुहू करत है का? हाँ, तेज आवाज बतावत या, तोहार आवाज ऐसे ना का होती जैसे सास सौरिया का देला रो भाई। आ तोहार? आह भाई, इनका पैसा भेजे है का सबका? हमसे पैसा मांगत रहन, हमरे लगे ना बात का करी, हमके जा अपने तो सब आपन आपन गोल्लक निकाल ले, ठीक है? जौन हम 1000, 500-500 रखे यार। तो आज सब मेला लेके इन्हें गोल्लक के पैसा डाले जा। तो गोल्लक के रुपया है? हैं? बोलबे? पता है कितना है हो? हैं? बताओ, ना पता। आज मेला के दिन हमहू जात रहे खेले, जानता है, गोली खेलत रहे खूब तेरस में। तो कह दा का जान, का चाहता हम जाई गोली खेली? गोली के जमाना चला गया है। भाई, जब हम तो नान रहे, हमहू गोली खेलते हैं, नहीं रस्तवा में। जब नान के रहन तो गोली खेलत रहन, जना बड़ा होइ गया, हाँ। जा बहिन, चलते हैं नहा धोवे चलते हैं बहिन। चला, पैसा इन्हन का दे दहा लेकिन। तू रखे, तू ही दे दे पैसो, है? हमरे लगे ना आए बा। हाँ, अपन बचाए बचाए धरे रहा। ओ, हियाँ का करता है? मतलब, तोका ना देखाता, हियाँ 10 मिनट बैठ के का करता ही हम? अरे, तो घरे बैठे ना। अरे, तो बैठा है, घाम लेता ही यार अपन। कितना ले है? कितना का लीन का, मतलब, जब तक लीन लीन, नहीं बदरी होई गवा। अच्छा, कहा तही? नहीं जिनका। अरे, कहा थी पहले सुनबे। हाँ, सुनावा। अच्छा भाई, भगवान तोहरे लगे आके पूछे, तोहका का चाही, तू भगवान से का मांगबे? हम तो भगवान से मांगा, हमरे ढेर के पैसा होए, बड़ा घर होए, नौकर होए, गाड़ी होए 10-20 ठी। ओकरे बाद का बात ही, हम जितना गरीब हैं, सबके हेल्प करत रही। अब मान ला भगवान तोसी पूछे, तू का मांगबे? हम तो भगवान से यह मांगब कि तू सारी जिंदगी गरीब रहे। हैं? नाती। तो का बा यार पूछत है, मतलब हम बड़ा आदमी हो जब देख के जलत रहबे तू ना? जलत ना रहबे, इतना बड़ा सपना देखा था, बतावा। तो का बा पूछते है यार फिर? अउ का मांगबे करब? भाग यहाँ हटा यार तू सब। कर लौंडे। बाबू। हाँ। तनी ही तरवा छुआ तो। ई वाली। एकर मतलब लाइट ना ना जो। ना दे भाई, बिजली होत तो। आज वो चेक करावत रहे, जब हइये ना ना का मारे जब। अरे तू है चीजें तू चेक कर सकत रहू। अरे डर लागत रहा हमरे, अब तू आई है तो चेक कर दी। चेक कर दी। आ सुना। हैं? वो हम चलती आलू खोदे, जल्दी आ खेते में। हम बाबू खेते में आऊ ना, समझे कि ना? तू काहे का? हम लाइट बनावते यार, जल्दी पढ़ा, इंटर पेपर आया, जानता है तबो। जा पढ़ा। का करती है? कुछ नहीं। आज शिवरात्रि के दर्शन करे नहीं जात का तू? नहीं। ए, काहे के, जा का आवा ना? नहीं। अच्छा, हमरे खातिर भूखी बाटू? हाँ। सही सही? और का? कर लो ने। पहले बताओ, कैसी बतलात है? हाँ? कैसी बतलात है साले? Customer care. Customer care? Recharge खत्म होए वाला है बाबू, 299 रुपये दे दे। तोहका साले कहे चला आलू खोदे तो कहत यहाँ चलते ही पेपर पढ़े। पेपर होए वाला, पढ़त रहे या भाई। अरे उहे मतलब पेपर होए वाला है, पढ़त यहाँ तू ही। अरे फोन आई रहा कस्टमर केयर, का करी? कस्टमर केयर फोन नहीं आवा, उठ पहले बताई सारे। अरे बाहरे। सुरकुनाती।